हमार माई बियाहे के पहिले मनता माने रही कि जब हमरे बिटिया के बियाह होई जाए, तब हमार बिटिया और हमार दामाद जइहें विंध्याचल माता रानी के दर्शन कराए। अच्छा। हाँ, तो कलिया हमार माई फोन किहे रही, गाड़ी वाड़ी बुक कराई लेहे हैं उनके सब। कहिन कि बहिनी, हमरे सबका गाड़ी बुक होई गए बा, अब तोहरे सब अपने वारी से तैयारी बनाई लिया, विंध्याचल चले के बा बिहान। अच्छा, तेकरे माने हमें अपने कामे पर से छुट्टी लिए के पड़ी। अरे, यही के मारा तो छुट्टी के दिन में प्लान बनाए है, दिवाली छुट्टी नाहीं चलत बिया। अरे हाँ मालकिन, सही कहियो, 5-6 दिन के छुट्टी बाटे, इतने दिन में तो घूम टहर के लौटी नहीं आवा जाई। हाँ, और का, ड्यूटी तोहार बची रहे, पैसा न कटे और बढ़िया एंजॉय होई जाए। अरे वाह मालकिन, बहुत तगड़ा दिमाग लगायू। अच्छा, घूमे जाए के प्लान बनावती है महारानी। अच्छा सुना, आज जाए के बैंक से पैसा वैसा निकाल के लाए के धई लिया। मोबाइली वोबाइली के चक्कर में ना रहा कि हुआँ मोबाइल से पैसा निकालबा तब सामान खरीदबा। अरे मोबाइलिया में तो जौन रहे रहबे करे, कुछ कैशो तो लगे रहे के चाही, कैश पैसा तो निकराइन का परी। हाँ, उहै तो। अब उतनी दूर जाबे, इतना बढ़िया मेला लागत है हुआँ, हरदम हरदम सामान खरीदे के परे, तो का बार बार मोबाइलिया में से पैसा निकलवाउबा? हाँ, ठीक बा मालकिन, तू चिंता ना करा, अब्बे हम जात हई और बैंक से पैसा निकाल लाउब। ठीक बा, तू जा पैसा वैसा निकाली लावा, आ हम चली बैगी वैगी में कपड़ा वपड़ा कुल पैक कइके धई ली, जौन जौन लइके जाए के बा, कुल तैयारी बढ़िया से कइ ली, बिहान सबेरे ही निकले के बा। अरे हमारी मैया हो, ए, हम तो सुने हई विंध्याचल वाली मैया के मंदिरवा बहुत सुंदर बना बा। हाँ, पहाड़े बसी है माता रानी, बहुत नीक लागत है हुआँ। हमार भौजी गई रही एक दाईं, वनही बतावत रही ही। त मोबाइल वोबाइल चार्ज कइके लइके चला जाए और चार्जर साथे लइके चला जाए, जौने बढ़िया बढ़िया फोटो और बढ़िया बढ़िया वीडियो बनावा जाए हुआँ, आ यूट्यूब पे डारा जाए। हाँ, बहुत बढ़िया बढ़िया पहाड़ी बाटे, वही बैठ बैठ रील बनाई लिहियो। अच्छा, ई बतावा, पैसवा केतना निकाली लाई? अरे, निकाले न लौटे 40-50 हजार। 40-50 हजार? अरे मालकिन, 40-50 हजार का होई? बहुत लागे 15-20 हजार खर्चा लाग जाए। 40-50 हजार निकाले कौन मतलब बा? परा बा, परा रहे दिया खाता में। तुहे जानी नाय परत बा कुछु। बतावा, हमरे नैहरे के मनई सब अइहें, वहीं साथे रहिहें और सब खरीदिहें सर सामान, हम ऐसे सबका मुँह ताकब? अरे, इतना पैसा कमात हा, कुछ हमहू के तो देखावे के चाही कि हमरो मनसेधू के पावर बा। अब ओतनी दूर चलबा विंध्याचल माई के दर्शन करे, बड़ा बड़ा मंदिर बा, बड़ी बड़ी दुकान होए, बढ़िया बढ़िया सामान बिकत होए, साड़ी, झुमका, कंगन, पर्स वर्स नीक नीक बिकात है, दुनिया भर के सामान रहत है, सब देखब तो खरीदब ना। है बियाहे में सब सामान खरीदा रहा, तब से एक्को खरीदा ना, ना सब पुरान होई गवा। अरे, तब 5000 में तोहार चूड़ी, कंगन, बिंदी, अगड़म बाईस कुल होई ना जाए। 5000 में का जानी का होई जाए, 15,000 निकाले कहत हा, 15,000 तो हमरे खाली सामानवे में लागी जाए। बाकी चलबा हुआँ तो कौनो बढ़िया होटल में रुकबा उकबा कि नाहीं? जाबा तो हुआँ रोड पे सोउबा। इतना पैसा कौड़ी कमात हा तो कम से कम वीआईपी मियर रहा। उन्हें हमरे नैहरवा वाले तो सोचे कि हमार बिटियावा बड़े सुख मा बाय, बहुत बढ़िया घरे गई बा। अच्छा, ई बात बा, तब फिर निकाल लावत हई 50,000। 50,000 में का होए, कम से कम 70-80 हजार निकाल के लावा। चला ठीक बा मालकिन, जितना तू कहबू उतना निकाली लाउब, कम से कम हमार इज्जत तो बढ़े। अरे हमारी मैया, यस हमार देवरनिया हमरे देवरवा के पट्टी पढ़ाई दिहिस कि उछिन्नी गड़ा एकदम वही के कहे में होई गवा। घर दुआर गिरत बा बहिनी, वका नाय कि पैसा कौड़ी जुहाए के बनवाए लिए। आ इनका माई के लई जात है विंध्याचल दर्शन करावे। उहे निहात बा बहिनी, घरे भुजावे के नाय, अब गाँव में सीता हरन। हाँ? पिछुआर खोदे किलनी और दुआरे हुए कीर्तन। रहा नानी, घुमाई थी तुहे विंध्याचल, कराई थी तुहे दर्शन। हे, शॉपिंग करे जइहें माई हमार। जायु तू, देखित कैसे जात ही। अच्छा, बैठा ना रहा, जा जल्दी पैसवा निकाल के लइके आवा, हम चली कपड़ा वपड़ा जल्दी से पैक कइ ली। हाँ, राही म खाए वाए के ताई कुछ बनाए बनाए लिहियो। अरे चलत हई, अब्बे पुआ उआ छानब, गुलगुला उलगुला, गोझिया वझिया, ओकर टेंशन न लिया। ठीक बा, हम जात हई। बहिनी कपड़ा उपड़ा पैक कइ ली, सब सामान बांध ली। हाँ, बिहान सबेरे ही निकरे के बा, जात हई विंध्याचल दर्शन करे। दर्शन त कम करब बहिनी, शॉपिंग ज्यादा करब। हाँ, बढ़िया पैसा वाला मनसेधू पाए हई, खूब जाए के तगड़े में खर्चा बर्चा करब। अपनी ताई जवन खरीद तवन खरीदबे करब बहिनी, अपने बहिनिया के ताई, अपने भौजी के ताई, ढेर सामान खरीदब। हमार माई वाई I रही है, वहीं खरीद के वैसे पहुँचाई देबै, घरे लउबै न करब। नाहीं बहिनी, हमार जेठनिया वेठनिया देख लेइहैं ना, त जारी जइहैं, कहिहैं कि अपने नैहरे सामान पहुँचावत हिन। काहे ना अपने नैहरे पहुँचाई बहिनी? हाँ, जब हमार मनसेधू कमात बाटे, त काहे ना नैहरे पहुँचाई? अरे हमार बियाह नाय भा रहा, तबले कुल घरे खूब हमरे मनसेधू कमाही लूटिन। अब थोरउ लूटै दियब। घर दुआर बने बहिनी, चाहे ऐसे गिरी जाए, हमसे कौन मतलब? हो देखा बहिनी, हमार मनसेधू सारी कमाही लगाई के चले घर बनवावे, और ओकरे बाद बड़कऊ चले बंटवाई लिए। ले भले बहिनी ना बने तबई ठीक बा। 2-4 साल बढ़िया मौज कैली, खूब घूम टहर ली, शॉपिंग वॉपिंग कैली, ओकरे बाद पैसा बटोरब बैंक में, तब होइ जाब अलिगे। अउ अलिगे होई के बढ़िया झक्कास घर बनवाउब। हाँ? कहू हमार कमाते धमाते हइये ना, यही खेती बारी में जौन हुआ थे, अरवा भुजिया वही में करत है। त बहिनी पैसा कमाबे ना करिहे, हिस्सा बटइहे पूरा। त ये सब के करे? पढ़ी लिखी चला गई है बहिनी, बाकी दीदी खाना करत चली, सबके जी हजूरी करी। अच्छा नानी, चला। देखती है बहिनी, धान एकदम तैयार बा, काटे बिना अकाज हुअत बा। 1-2 दिन में ना काटा जाए बहिनी, त भुईं के ओदई चला जाए। बूढ़ा कहत रही धान काटि लिया और जोताए वोताए के आलू बैठवाए दिया जाए। अब बहिनी ये जात यहाँ हुआँ घुमंडा मारे, दर्शन करे, शॉपिंग करे, त का हमहीं अकेले कुल कइ लियबै? कहो बहिनी, ई बतावा, जानती है धान काटे के बा, ढोवे के बा, पीटे के बा, फरुआर लीपे के बा, कुल करे के बाटे, त कौनो जरूरी रहा यही भीड़िया में इनका टिकट कटावे का? यही भीड़िया में इनका दर्शन करब जरूरी रहा है? धनवा काटि उठत, पीटि उठत, ओसाई के घर में धई उठत, तब आपन चाहे जहाँ जातिन, चाहे महीना में घूमतिन, चाहे साल भर घूमतिन, हम कुछ कहबे न करित। बतावा बहिनी, हम चलब खाना बनाउब, चूल्हा चौका देखब कि जाब हुआँ धान काटे? और तब और बहिनी, हमरे सब मेला देखे जाए लागी थी, त बुढ़िया 100 रुपया नाहीं हमरे सबके हाथे अब धरत। कहत 20 रुपया लइ लिया, 20 रुपया मेला देखि आवा। अपने लगे ना धरे रही बहिनी 200-400, त जान लिया मेला जाई त खाली वह सबका मुँह ताक के चली आई। ये महारानी 70-80 हजार रुपया लइके जाती हैं दर्शन करे। का जानी कवन हीरा मोती खरीदवइया है बहिनी, 70-80 हजार लागे इनका। आवा बहिनी, ये चले हुआँ घुमंडा मारे, दर्शन करे, फोटो खींचे, वीडियो बनावे, मजा करे चारी वारी घूम के। अब हम चली यही घामे में धान काटी काटी मारी। लुआठे पे नाई जात हमरे, हमहीं अकेले का खाई थी बहिनी? ये कुली घरे, आ कटहली करे अकेले मोटका, मोटका के नाई गर्जी बाय। अगर ये गई दर्शन करे, तो हमहू चली जाब अपने नैहरे। बूढ़ा बुढ़ऊ कटिहैं यही घामे में धान गोहूँ। हाँ, नहीं तो। लेकिन का बताई बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ जलापा होइ गए हैं, सोझे थरिया त मांजिन नाई पौतिन, बेचारो बनइहैं खइहैं कैसे, कैसे गोहूँ धान कटिहैं? नाही बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ छोड़ के जाब उचितौ नाई ना। तब काव करी बहिनी? हाँ, कौनो न कौनो जुगाड़ लगाई के एका अपने देवरनिया के हम रोकी। एक बहिनी चला जइहैं दूनो परानी घुमंडा मारे, त हमहीं अकेले चूल्हा चौका देखब, खाना पीना बनाउब, चार ठो चौवा चागा रहे, उनका कोयर पाती करब कि धान काटब, हमार त बहिनी होइ जाए गति। हाँ, कौनो न कौनो गेम खेल के एका हमें रोके के परे, तब्बे काम बने। का करी, कवन दिमाग लगाई, कैसे रोकी? पूरा प्लान त बन गवा बा, एन्हन बिहाने निकल जइहैं, कवन जुगाड़ लगाई? ये का होइगा भौजी, खाना वाना नाई खायू का अबहीं? हमार तो कुछ नाई भा बा, लेकिन अब तुहे जरूर कुछ न कुछ होए। चली देखी हमार देवरनिया काव करत बाटे, तिनची ओका रोके कौनो उपाय लगाई। पाँच जोड़ी पैंट, पाँच जोड़ी बुशर्ट और गंजी, तौलिया, कुल तो पैक कर दिया उनके। अब दुई साड़ी आपन और धइली। चूड़ी के सेट इहे धइ दिया थई, चाहे जौने साड़ी पहिरब, कुल कलर का बाटे, सब में मैच कई जाए। हाँ, नौलखा हरवो धइली आपन बियाहे वाला सेट, बढ़िया जौने मस्त वीडियो बने, बढ़िया मस्त मस्त फोटो आवे। वैसे बहिनी हस्बैंड के साथे घूमे के मजा ही अलग हुअत है। ना तो बहिनी कौनो डेरी, ना कौनो हेडेक, ना पैसा खर्च करे के टेंशन। खाली मुँह से फरमाइश करा, अब मनसेधू पैसा खर्च करे, जौन मन कहे तवन खरीदा, जौन मन कहे तवन खा। इतने तो बा बहिनी, हमार मनसेधू एकदम हमरे मुट्ठी में है, जतने हम कही थी वतने करा थे। आ यही से बहिनी हमार जेठनिया हमसे बहुत जरत है, लेकिन का करिहैं जरि के, हाँ, वही वरिया जरि के कोयला होइ जाए, हम तो रहब ही ऐसे। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी। आ जेठनिया त हमार जरबई करत है बहिनी, नंदिया हमार बहुत जरत है देखि के कि भला नीक नीक पहिराथिन, भला नीक नीक ओढ़ाथिन। इनके सबके चले बहिनी त हमका कहूँ घूमे जाई न दिए, लेकिन हमहू ऐसे है, जतना ये सब जनी जराथिन वतना हम जाई थी घूमे। महीनवा में चार दाएं त जाबे करी थी कहूँ न कहूँ। और का बहिनी, 4 दिन का जिंदगी बा, एंजॉय कइली, यही घर गिरस्ती में काव बा। जबले बहिनी नई नई है तबले घूम फिर ली, तब के बुढ़ौती में का जाबे घूमे फिरे। वही बहिनी जिंदगी का मजा लइ ली, ओकरे बाद त यही चूल्हा चौका घर गिरस्ती मूड़ घसरइन का बाय। का करबू जरि के ननद रानी हो, ननद रानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। अब बहिनी धइली, जल्दी कपड़ा उपड़ा फटाफट कुल तैयारी कइली। ला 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 ला। अरे छोटका, कहूँ जाती हयू का? हाँ जीजी, जात हई विंध्याचल दर्शन करे बिहान सबेरवा। अच्छा अच्छा, विंध्याचल दर्शन करे जात हयू? हाँ जीजी, हमार अम्मा मानता माने रही ना, कहे रही बियाह होइ जाए हमरे बिटिया का, त हमार बिटिया दामाद अइहें दर्शन करे, माता रानी का मनौती करे रही, त उहे बिहान हमार माई वाई जात हई, हमहू जात हई। तब अकेलइ जाबू कि देवर जी जइहें सथवा तोहरे? अरे बड़की जीजी, जब बियाहे का मानता रही त दूनो परानी जाब ना, अकेले थोड़ो जाबे हम। अच्छा, आई नाही त एतना निधर के जाती हैं जैसे लागत बा घर मा कौनो टहलिन नाई न। ये चले घूमे और धान वान काटे के बा, ओका चली हम अकेले काटी। काहे पूछत रहे जीजी, कौनो काम वाम बा का? अरे छोटका, हमें कौनो काम नाई ना, लेकिन हम ई कहत रहन ना कि तू जात यहाँ घूमे, कैसे जाबू? गड़िया पे बैठ के जाब जीजी, और कैसे जाबे? अरे वका नाई हम कहत हई दुलहिन, जानत यहाँ अपने पटीदरवे में राम खेलावन बहू जवन रही ही, जानत हिउ ना, कभो कभो आवत ही तुमसे मिले। हाँ जीजी, हाँ जानत हई, कलिहाँ त आए रही ही। का भा? ए छोटकी, सुनत हई उनके पेटवा में 6 महीना का लड़िका रहा, खोई गवा। अच्छा, लेकिन पता नाई चली, हमें नाई बताइन। अरे अबहीं आज सबेरवे के बात आटे तो कहाँ से तुम्हें पता चली जाए? हाँ, होइ सकत है। तब छोटका, पटीदारे में सब होई गवा बाटे, कहूँ घूमे नाई जाए चाही, ई कुल बात होई जाए तो दुख लागत है, पाप परत है। अरे जा जीजी, तुहू का जनी कवन दुनिया भर का ढकोसला लइके बैठी गई, वसे का हुआ है? अरे बहुत हुआ है बहिनी, बहुत दुख लागत है, जात नाई चाही कहूँ घूमे उमे। अबहीं तुहे कवन पता, अबहीं चक्कर में परी नाई हयू। अरे जीजी, ई सब हम नाई मानी थी। नाही छोटका, अपने खिया के ई नियम बाटे कि पटीदारे में चाहे पूरे खानदान में अगर केहू घरे सौरी उठैया परि गए, ना कौनो मरगी परि गए, ना ये सब कुल कौनो बात होई गए, तो केहू कहूँ आवत जात नाई। आ दर्शन वर्शन करे तो बिल्कुल ही नाई जात। काहे से बहिनी, कौनो फलित मिलबे नाई करे, सब व्यर्था चला जात है। अरे जीजी, तू का जनी कौने जमाना के बात लइके बैठी है। आजकल के जमाना में ई सब केहू नाई मानत। तू ना मानत हुआ बहिनी, लेकिन हमरे सब मानी थी। बूढ़ा उढ़ा अब तुहे जाए ना देइहैं। ओकर टेंशन ना लिया तू जीजी, अबहीं हम अम्मा से बात किहन है। अम्मा कहीं जा। ई बुढ़ंची त और गोड़ी के बैठी रहत है, जहाँ हुआ था तहाँ। का बूढ़ा टूढ़ा का नाय जनात बाटे कि चली जाए अब्बे उ घूमे, त के खाना वाना बनाए, मोटकी खाना बनाए कि धान काटे, उनका नाय जनात बाटे। आ यह कुकुरिया लागत बा एकदम तैयारी बनाई लेहे बा, ई माने नहीं जाए जरूर, कौनो और दिमाग लगाई। हाँ, कौनो तगड़ा दिमाग लगाई बहिनी, तौने एक दिमकवे एकदम उल्टी जाए। दर्शन करे का कहा, एकदम कहूँ निकरे के नहीं मन कहे। चला बच्ची, तू देवरानी हुआ तो हमहू तोहार जेठानी हुई। हाँ, देखी तू कैसे जात हो घूमे हमरे रहते। जा बहिनी, हमरा दिमाग जस बाटे, यतनी भूलनी हम हई कि का बताई। आए रहन तुमसे का बतावे, और यही बतलाए के चक्कर में भुलाइन गयन। का भुलाई गई जीजी? अरे बहिनी, बहुत जरूरी बात ही रही बतावे का, लेकिन अब का कही, अब्बे बताओ तो तोहार तब्बे बीपी हाई होई जाए। अरे नहीं जीजी, हमार बीपी नॉर्मल रहत हरदम। तू बतावा कौन बात या? नहीं रहाई दिया बहिनी, का बताई, अब्बे फालतू में टेंशन होई जाए तुमका, बिना मतलब के परेशान होई जाबू। जीजी कवन बात बतावैया है, मार परेशान होई जाबे। अरे बहिनी, बतिये वैसे बा, अब्बे सुन लेबू ना तो तोहार होश उड़ी जाए, एकदम परेशान होई जाबू। पता नहीं सही पावा कि नहीं सही पावा, यही मारा नहीं बतावत हई। जा जीजी, अब इतना देर से बुझनी बुझाती है, बताइ दिया जानिउ, नहीं बीपी हमार फुरै अब्बे हाई होइ जाए तोहरे चक्कर में। उहै तो कहत हई बहिनी, बहुत सीक्रेट वाली बात आटे। जान लिया, जवन बात हम देख के आवत हई, हम तो राम से सोचा नाहीं रहन कि यस कइ देइहैं। का बताई, हम खुदे बहुत परेशान हई छोटका, हम का कहबै करी। हम सोचत ही कैसे तुहसे बताई। हमरे हार्ट अटैक आइ जाए जिज्जी, एकरे पहिले तू बताइ दिया कवन बात या। इतना देर से यही गोल गोल घुमावत ही, हमरे तो कुछ समझइन में नाहीं आवत बा, तू का कहे चाहत ही। अरे छोटकी, बड़ी सीक्रेट वाली बात या, तंची अत्ते आओ। बतावा जिज्जी, केस बात या? अरे बहिनी, अबहीं हम गए रहन धान काटे, तो अपने धनवा खेतवा के पिछवा एक ठो आमे के पेड़ बा, अमवा के पेड़वा के पिछवा एक ठो पिपरे के पेड़ बा, अब वहीं एक ठो गड़हा बाय। तो का करी जिज्जी, वही गड़हा हम जाई, कूदी जाई? हाँ? नाही तो यह गड़हा, आमे का पेड़, पिपरे का पेड़, यह कुल बतावे आई रही। या नाही रे छोटकी, अबहीं मेन बतिया ते सुने कहाँ? सीधे बताऊ तू काहे नाही जिज्जी, वही गोल गोल जलेबी छानतिया हा कब्बई से। हाँ नाही तो। ए बहिनी, जब हम धनवा काटत रहन, तो हमें जैसे सुनाई कि केहू बतलात बा फोने में, तो एक दुइ दाई तो हम कहे नहीं होए, केहू बतलात होए, हमसे काव करे के बा। तो के बहिनी, हमें यस लाग कि जैसे छोटकऊ हुए बतलात है, तो हम कहे नहीं, छोटकऊ हियाँ कहाँ बतलाए अइहैं, और देवरनिया तो घरहिन ब्याय, तो फोन करे कवन जरूरत ब्याय। तब फिर ऐसे काटत हई, काटत हई, तौने सुनन बहिनी कि जान, अरे मेरी जान, मेरी जानू, लव you, love you. का रे छोटकी, तहीं त नाहीं फोनवा किहे रहे हे? बहिनी घरे बतलाइ लेवा करा, का हुआँ खेते में जाए के बेइज्जती करावत हुआ, नहीं तो कोने कोने बैठ के बतलात है जाए के। आ चुप मारा जिज्जी, हम फोन वोन नाहीं किहे रहन, न वनही हमरे लगा फोन किहे रहे। आय का कहे रे छोटकी, तै नाहीं किहे रहे फोनवा? तू तैसे नाहीं बतलात रहे छोटकऊ? बहिनी तब कैसे बतलात रहे? कहत रहे, माय मेरी डार्लिंग, मैं तुम्हारे बिना नहीं जी सकता हूँ, हमसे आओ मिलने, हम तोहरे लिए लहंगा खरीद देंगे, सोने वाला कंगन खरीद देंगे और चलेंगे बाजारी में, तुमको जलेबी तुमका खवाएंगे, चाट खवाएंगे, गोलगप्पा खवाएंगे। अच्छा, सही कहत यह जिज्जी, ऐसे बतलात रहे? का बताई बहिनी, हमरे लगे छोटकी मोबाइल रही, बड़की मोबाइल हुअत स्क्रीन टच वाली, जैसे तोहरे लगा बा ना, त हम रिकॉर्डिंग कइ लिहे होइत, ऐसे वीडियो बनाइ लिहे होइत, तब तुहे देखाइत, तब विश्वास मनतिउ। कहत हई बहिनी, सुनते भर में त हमरे जैसे झुनझुनी पकड़ लिहिस पूरे देहिया में। हम कहे ना, मेहरारू घरे बैठी बा, तब ये आए के हियाँ कोने कोने हेलो डार्लिंग, हेलो जानू करता है। इतना ना छोटकी, कहत रहे कि डार्लिंग, हम तुमका जो 12 वाली मोबाइल दिया हूँ ना, उसको तुम फेंक देना, नहीं तो अपने माई वाई को दे देना। हम तुम्हारे लिए बढ़िया एप्पल वाला मोबाइल खरीदेंगे, 1.5 लाख वाला। रे हमारी मैया हो, हम कहन जा 50,000 निकाल लावा, घूमे चला जाए, तो कहत रहे का करे इतना पैसा खर्चा करबू? और ओकरे भतार काटी के ताईं 1.5 लाख का मोबाइल लइके देइहैं, कवन या पूत गाड़ी एकर खटिया निकल जाए, ओकर माँ से चिचुअरी ओकर दुनिया पचहट निकल जाए। अरे बहिनी, हम ना जानित कवन या कवन ना, लेकिन बहिनी बहुत उल्टा सीधा बतलात रहे, का बताई, उनके ना शरम लागत रही, लेकिन हमरे शरम लाग गए बहिनी सुनी के। का कहबै करी तुहसे, हम कहन जा छोटकू, मेहरारू आवे जाए लागी, इतनी नीक के, इतनी सुंदर के मेहरारू बाटे, आ मेहरारू छोड़ के का जानी कौने भतार काटी के पीछे लाग गए हैं, ओकर नास निर्बस होई जाए। अरे जिज्जी, तबै तो हम कही कि का करे मोबाइलिया लइके हरदम हरदम पिछुआरवा भाग भाग जात है। कहिया हियाँ नेटवर्कवै नाहीं पकड़त, हियाँ टावरवै नाहीं पकड़त बा, हियाँ कनेक्शनवै नाहीं आवत बाय। अब हम जाने ने उछिन्नी गाड़ू कहाँ टावर पकड़ावै जात है। अब बताई छोटका, जब से हम सुने हई राम दे कहत हई, हमरे करेजवा में ऐसे खौलत रहा, खौलत रहा। हम कहन का बताई, कैसे अपने छोटकी से हम बताई, का जानी सहि पावे कि ना सहि पावे। ई गाड़ू जौन खेला खेलत है हमरे साथे ना, हम तो सहि लिहन इतना दिन ले, लेकिन अब हम जौन उनके साथे करब, वही ना सहि पइहैं। अब दर्शन फर्शन जाए चूल्ही भार में, पहले इनका उछिन्नी गाड़ू के हम राहे लगाई दियब, तब्बे कुछ करब। अरे नाही बहिनी, अब टिकट उकट निकल गवा, कुल तैयारी कई लिहे है। अब तहार माई वाई गाड़ी वाड़ी बुक कई लिहे है, जहाँ दर्शन वर्शन कई आवा, तब वही लागे आई के एकर कुल का निपटारा किहियो। चुप रह तू जीजी, दर्शन न फर्शन, ये हमरे करेजा में आग लाग गई बाटे, आ तू कहत यहाँ दर्शन करे जाई। पहले उनका उछिन्नी गाड़ू खटिया निकाल दिया, तब्बे दर्शन करे जाब अब हम। ए नाही छोटका, शांत होई जा, धीरज से काम लिया। अब्बे ना जाबू तो तोहार माई वाई ना कहिहैं कि इतना दिन से मानता माने रहन है, और इन्हीं के मारा हमरे सब गाड़ी बुक किहे ना, अपना अउबे नाई करती है। अब्बे हम फोन लगाई के अपने माई के भद्दारा उतारब, कौने उछिन्नी गाड़े बहेल्ला से हमार बियाह कराई दिहिन। उछिन्नी गाड़ू लौंडिया बाजी में लाग है, हमार कौन कदर करिहैं? यही से कही थी बहिनी, मनसेधुन का कौनो भरोसा नाई रहत, इनके ऊपर बराबर नजर रखे के चाही। नाही जीजी, पहिले तो ये ऐसा नाई रहे हैं, फोनवा में खाली हमइन से बतलात रहे, ये अचानक कैसे बदल गए? अरे छोटका, यह तो तू जानतिउ ना, जबले बियाह नाई भा रहत, तबले मनसेधुए बहुत फुसलावत थे। हाँ, ई कई दियब, ऊ कई दियब, तोहरी ताई, हे कई डराउब, होई कई डराउब, ई उखारी लियब, ऊ कई दियब। अब जहाँ बियाह होइगा बहिनी, तहाँ जान लिया घर का मुरई दाल बराबर उहै निहा दिब्या। बियाह होइगा, जान लिया मेहरारू कदर एकदम खतम। एक्कै दुइ साल में बहिनी मनसेधुए अकताई जात है, फिर नई नई मेहरी हियरै लागत है। हाँ, यही के मारा बहिनी मनसेधुन के ऊपर बराबर नजर रखे के चाही। चला ठीक बा जीजी, भले किहू बताई दिहू, आज आवे, आज की तो वनही जानी, की तो वनके पीछिए जाने। चला ठीक बा छोटका, अब समझदार हइये हो, जवन समझ में आए तवन किहू, अब हम चलत हई। मना कहत बा, कपड़ा लत्ता जर जेवर कुल एकदम फूंक दी, बरी जाए और कुछ ना। ये तनी हमरे आगी लागी बाय। अरे बहिनी, जवन दिमाग लगाएन कि एकदम देवरानी हमार आग बबूला होई गई बा। काम हमार बनी गा बहिनी। लेकिन बहिनी, अबहीं एक्कै वरिया त अगिया लागी बा। जब दूनो वरिया अगिया लागे तबै भकभकाई के बरे। चली अब अपने देवरवा के तिनची लुकड़ी खोसी। खूब हमरी चोरी चोरी डार्लिंग डार्लिंग जानू जानू कई के बतलाने। आय जाए आज घरे उछिन्नी गाड़ू, आज तोहार समती निब्याए। लेकिन बहिनी, अबहीं एक्कै वरिया त अगिया लागी बा। जब दूनो वरिया अगिया लागे तबै भकभकाई के बरे। चली अब अपने देवरवा के तिनची लुकड़ी खोसी। खूब हमरी चोरी चोरी डार्लिंग डार्लिंग जानू जानू कई के बतलाने। आय जाए आज घरे उछिन्नी गाड़ू, आज तोहार समती निब्याए। अच्छा, तो बैंक जाए के ताई तैयारी बनावत है देवर जी। हाँ, आवा, आवा, अब हम पैसा निकरवाई थी। अरे देवर जी, कहाँ जात हा सूट बूट चढ़ाई के? कहूँ ना भौजी, जात है बैंक पैसा निकाले। अच्छा, बैंक जात हा पैसा निकाले? काव करबा भैया पैसावा? अरे भौजी, जल्दी जल्दी तोहरे सबसे बताएन ना, हमहू और तोहार देवरनिया जात है विंध्याचल दर्शन करे। अच्छा, दर्शन करे जात है? चला, अच्छी बात बा देवर जी, जा दर्शन वर्शन कई के आवा, देवरनिया के हमरे घुमाई लावा, शॉपिंग वापिंग कराई लावा, ई तो नीक बात ही हुए। वैसे देवर जी, एक ठो बात ही हम तुमसे कहवइया रहन ढेर दिन से, लेकिन का बताई, मौका ही नाहीं मिलत रहा कहियो कहै का। कहते त बतिया आज बताई देत। कवन बात या भौजी, बताई दिया। अब का बताई भैया, सोचत हई कि इतना बढ़िया फ्रेश मूड में हया, खुश हया, अब्बे बताई दिया तब्बे तोहरे सदमा ना लागी जाए। अरे भौजी, ऐसन कवन बात या हमरे सदमा लागी जाए? ये भैया, हमही सुनन त हमरे झटका लाग गवा है सब वोल्टेज के, आ तू सुनबा त तोहार कवन हाल होए, हम तो इहे सोच सोच घबराई जात हई। अरे भौजी, ऐसन कवन बात या हमरे झटका लागी जाए? ए भैया, बतिये वैसे बाटे। रामधे अब्बे सुन लिया बा, तब्बे तोहार तो गुस्सा सतै आसमान पे पहुँची जाए। का जानी का कई डराउबा, हम तो इहे सोच के परेशान हई, यही के मारा बतावत ही नाई रहन। अरे भौजी, कब से बुझनी बुझावत यह, या बताई दिया, का बात या? बताई तो दिया बा भैया, लेकिन आपन करेजवा तनी पोढ़ के रह्या। हाँ, तनी हिम्मत बांध के सुन्या, बहुत सीक्रेट वाली बात हुए। हाँ, हाँ, भौजी, हम आपन करेज पोढ़ के हई, तू बतावा। रह जा, देखी केहू और त नाय सुनत बा। नाही, केहू त नाय देखात बा। का हुए देवर जी ना, कहा थिन कि देवरियो के कान हुआ था, यही के मारा यहरी वहरी देख के तबे सीक्रेट वाली बात करे के चाही। अरे भौजी, अपने घर में के आई जाए, अपने सबके बात सुने। का बात या बताउबू कुछ? अरे भैया, एक महीना से देखत हई, तोहार मेहररुआ कोने कोने बैठ के का जानी केसे बतलात है। जबले हम रहब घर में, तबले मोबाइलिया स्विच ऑफ करे रहत है। तब के जैसे हम बहरवा निकरी थी, तैसे मोबाइलवा चालू कइले और हाय हेलो शुरू कइ दिया था भैया। अरे भौजी, इहै बात ही रही। ओकरे नैहरवा से हरदम फोन वोन आवा करत है, उहे बतलाती हुए, और कहाँ बतलाए? ओकर दीदी है, दीदी उदी फोन करती हुई हैं, ओकर मौसी वौसी फोन करत हिन, अपन वही बतलात हुए, सहेली वहेली से बतलाती हुए। ए नाही भैया, केहू अपने बहिन से, महतारी से ऐसा नाय बतलात, जाने जैसे बतलाथिन। हम गोबर बहाए गए रहन, गोबर बहावे, त जानी जिज्जी चली गई, और हम गोबर बहाए के और तुरंते गएन वहीं खड़ी भएन वसारा में। हमका देखी ना, फोन चालू रहा, कहत हइन कि हाँ, अब का बताई डार्लिंग, तोहरे बिना जीव नाई लागत बा हमार। कहत रही देवर जी कि मुछड़वा दहिजरा पूत से हमार बियाह होइगा, हमार त जिंदगी खराब होइगे। ई हमका तिनचौ नाई पसंद बा, हमार माई दादा हमार जिंदगी खराब कइ दीन एकरे साथे बियाह कइ के। ई का कहती हा भौजी, यही बतलाती रही? और का देवर जी, ऐसे बतलाती रही। और जानता है का कहती रही कि तू टेंशन न लिया, इनके उछिन्नी गाड़ू के पैसवा के ऊपर हम अबही रुकी है। इनका पैसवा धीरे धीरे अपने अंडर में कैली, अपने खाता में कुल पैसवा ट्रांसफर करवाई ली और निकुरवाए निकुरवाए सामान वामान खरीद ली, गहना गुरिया। ओकरे बाद एक दिन जुगाड़ बनाई के और भाग आओ कुल पैसवा और सामानवा लाई के, दोनों जने बम्बई भाग चला जाए। अच्छा, ऐसे बतलाती रही? और का भैया, हम अपने काने सुनेन, एक दाईं तो हमरे विश्वास ही नाई परत रहा। राम दे कहत है भैया, रात भर हमरे नींद नाई आई, खाना नाई खाए रहन वही दिन हम टेंशन के मारा। यह जान लिया, हमारा तुमसे बतावत ही नाई रहन कि तोहरे बहुत होई जाए भैया। बतावा, यनका हम जीव से ज्यादा मोहात रहन, आ ये हरामजादा हमरे साथे इतना बड़ा खेला खेलती हैं। ये भैया, हे ऐसे ऐसे मोबाइलिया कइ के फोन लगा के बतलावा जात है, वो का कहथिन वका? नहीं जाए भैया, हमसे उबे नहीं करे, जवन मुँह देखात है, मुँह देख देख बतलाथिन। Video call? हाँ, हाँ, उहै, उहै भैया, वीडियो कॉल, उहै वीडियो कॉल लगाए लगाए बतलात है। उछिन्नी गाड़ा उ जौन बतलात रहा, कहत रहा, "अरे डार्लिंग, तू हमका बहुत नीक लागत हिउ, बहुत, अरे आज एकदम बहुत सुंदर लागत यहाँ, और ललिया बहुत नीक लगाए हउ, सड़िया बहुत नीक पहिरे हउ।" यैसे राम दे भैया, यैसे कुल कहत रहा। अच्छा, तो ये हरामजादा हमरे पीछे पीछे ई गुल खिलावती हैं। अरे भैया, हम काव कही, हम तो जनते ना रहन कि हमार देवरनिया यही मेर के बाटे। राम दे भैया, हमरे इतनी चिंता होई गए बा जब से सुनी लिहे है कि हमसे कुछ कही ना जात बा। उनका तो जवन हमरे चिंता बा, चिंता हइये बा, सबसे ज्यादा चिंता तो हमें तोहारी बा। गजब तोहरे साथे धोखा करती बा। अच्छा, ई बतावा देवर जी, तोहका पैसा निकाले कही सी तोहार मेहरिया? हाँ भौजी, कही सी कि चलत हई दर्शन करे और पैसा वैसा निकाल लावा। अच्छा, तो केतना पैसा निकलवावा कहते, 10-20 हजार? नाही भौजी, एक दाईं कहिस 50,000 निकाल लिया, तब के कहत बा 50,000 में ना होए, 70-80 हजार निकाल लावा। वाह देखा, जौना का हम संकात रहन उहै बतिया भाई। कहती रही कि पैसा ऐसे निकलवाए के और झटक लेबै, और कुल धीरे धीरे बटुअर के इकट्ठा कर लेबै, और तब के लइके फरार होई जाब। अरे बाप रे बाप, ई बात ही बाय। और का देवर जी, बही वैसे वका ना जाना, बहुत गुण कई बाय। ठीक बा देवर जी, अब तो बताई दिहे है, जौन तोहरे समझ में आए तवन किहा। और जा फिर लइके जा, दर्शन वर्शन कराए लावा अपने मेहररुआ का, तब फिर जौन समझ में आए तवन किहा। दर्शन नाय भौजी, तू तो कहबू उनका तीरथ कराए लाउब हरामजादा का। अरे भैया, टिकट उकट निकलवाए लिहे हा, तोहार मेहररुआ तैयारी कइ लिहे बा, और जा तहाँ पैसा निकाले जा, पैसा वैसा निकाल लावा, ले जा, शॉपिंग वॉपिंग कराए लावा, और घुमाए फिराए लावा। अरे भौजी, चुप रह तू, पता लागे वहीं दर्शनवे करत करत कहूँ कुल पैसा वैसा लेके फरार होइ जाए तब। हाँ भैया, ई त बाय। जानत है देवर जी, जैसे तू कामे पे चला जात है, तैसे मोबाइल लेके कोने में हाली जात है। हाँ, वही कोठरी में बंद कइले दरवाजा, आ कोने में हाली के बढ़िया बतलात है। जाए दिया, अब का करबे करबा, अब जात है दर्शन करे, अब जा दर्शन वर्शन कराए लावा, तब जौन मन कहे तवन किहा। दर्शन ना, फर्शन करावे जाब उनका, शॉपिंग ना, देखा कौन शॉपिंग उनका हम कराई थी, रुकी रहा तू। भैया जाए दिया, छोड़ा हटावा, अब तैयारी बनाई ले, जा पहले दर्शन कराई लावा। दर्शन ना, उनका बड़का दर्शन हम कराउब भौजी। अच्छा किहू जवन तू हमसे बताए दिहू समय रहते, नहीं जान लिया फिर हम गड़हा में गिरा रहेन। अब जात रहेन बैंक, बैंक वैंक कहूँ न जाब, अब चलत हई पहले इनके भद्दरा उतारे। ए देवर जी शांत होइ जा, तिनची हिम्मत से काम लिया, सबर से काम लिया, हाँ ठंडे दिमाग से काम लिया, गुस्से गुस्से में कौनो फैसला ना करा। ए चुप रहा तू भौजी, हमरे देही में आगी लाग गए बा, हमार खून खौलत बाटे। जवन बात हमें तू बताए दिहू, अब कहत यह शांत रही। मन तब यह कहत बा कि हम काव न कई डराई, यह जान लिया, इतना हमरे गुस्सा चढ़ी बाय। भाड़ मगा तीरथ, भाड़ मगा दर्शन, अब बड़का दर्शन होई। जा, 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 इहे त हम चाहत ही रहन है। होई ग बहिनी हमार काम, अब जइहें दर्शन करे। सोचत रहन बड़की जेठनिया के छोड़ के जाई अपना मजे से दर्शन करी, आ जेठनिया हमार चले धान काटे घामे घामे, चूल्हा फूके, गोरू बछरू गोबर बहावे। आयु दर्शन करे। अब त महाभारत होए खूब नीक के। कैसेट लगाई देहे हई बहिनी, अब पिक्चर शुरू हुए वाली बा। चला सब जने देखा जाए। सबसे ज्यादा काल त हमार बूढ़ा हई बहिनी। अगर बूढ़ा एक्को दाईं ना कहे होतिन कि छोटका रुक जा, अबहीं धनवा वनवा कटई दिया, काट उठे, पीट उठे, तिनची फुर्सत के दिन आई जाए, तब जाई घूमे टहरे, तब कौनो दिक्कतिये ना हुअत। लेकिन ई बुढ़िया हमार दुख समझबै नाई करत। इनके नाई समझ में आवत बा कि छोटकी के पठाई दिया था तीरथ धाम करे का, त बड़की हमार काव काव करे, गोबर बहाए, कोयर गोरुन का खवाए, कि घास काट के लइके आए, कि जाए धान काटे, कि चूल्हा फूके, खाना बनाए, लड़िकन बच्चन का देखे, काव काव करे। एक झपाटा बूढ़ा से होई गई रही बहिनी सबेरहिन। हाँ, आज बूढ़ा से होई गई लड़ाई, आज बूढ़ा से होई गई लड़ाई, बुढ़ऊ ओरहन लइके आवई। हमरे बूढ़ा से होई गई लड़ाई, बुढ़ऊ ओरहन लइके आवई। देउरनिया हमारी बहुत चुगलखोटी, देउरनिया हमारी बहुत चुगलखोटी। उ तौ रोज रोज झगड़ा लगावई, बहिनी बूढ़ा से चुगली लगावई, बूढ़ा ओरहन लइके आवई। उ तौ रोज रोज झगड़ा मचावई, बूढ़ा ओरहन लइके आवई। आज बुढ़ऊ से होई गई लड़ाई, बुढ़ऊ ओरहन लइके आवई। ए बहिनी, आवा चली, हुआँ पिक्चर चालू होए, चला देखा जाए। खेती बारी, गोरू बछरू, सब के जिम्मेदारी सरवा हमरेन मूड़े बा। सरवा ऐसा लागत है जैसे हम घर का बिटिया पतोह होई गए है, हमरेन मूड़े सब काम रहत है। हाँ? जनी हमरे श्रीमती जी हैं, वनका त घरहिन मा से निकरे के नाय मन कहत। का जनी का वही घरहिन मा करती रहथिन, चूल्हे चौका से नाय छुट्टी पौतिन। ले अकेले रही, तबो वही चूल्हा चौका में भिरात रही। अब दू दू जनी होई गई, तबो नाय निकरे अउतिन कि कम से कम छोटकी खाना वाना बनावत बिया, त चली हम खेती बारी काम कराई ली जल्दी जल्दी। अरे बहिनी, दोनों परानी में झगड़ा त लगाई दिहन, लेकिन पैसवा त जुगाड़ लगौबे नाय किहन। ई अब अपने आदमियों के कानवा तिनची ऐंठ दी, तौने पैसा कौड़ी जतना हुए सब अपने अंडर में लई लिए। अरे हे, सुनत हा हो? गई मोटका, अबहीं तोहार जून हुअति बा। अच्छा ला पानी वानी ला है एक लोटा। पानी वानी नाय हम लइके आए हई। मने सबेरे से हम आए कि यहीं मरत हई खेते मा, आ एतनी देर मा तू आवत इहा त एक लोटा पनियो नाय लइके आयु। हम का जानी तू ढकासा है? अच्छा, मने तुहे नाय पता बा, एतना जोर घाम होत बा, गाँव है, खेते में धान काटत है, तो उनके भूख पियास लागत होई कि नाय? या दाना पानी छोड़ा, पहिले कुछ सीक्रेट वाली बात सुना। मोटका सबके धान काटि गा और अपन यहीं से परा बाटे, एका नाय कि आए के काटा, आ सीक्रेट वाली बात बतावे आए हो हमका। अरे उछिन्नी गाड़ू, धान वान त कटिन जाए, लेकिन जवन कमवा हम कहत हई, उ जब गड़बड़ाई जाए ना, तब हाथे ना आए कुछ। का बा गड़बड़ात बा मोटका? अरे जानत हया, तोहरे छोटकी और छोटकऊ दोनों जने जात हैं विंध्याचल दर्शन कराए। हाँ त का भा मोटका, हमा तोहर कवन खोपड़ी पिराती बिया? जात हैं जाए, जाए घूम टहरी आवे। उछिन्नी गाड़ू, तुहका भगवती माई लूट के लइके जाए, हमहू कब्बो कहूँ लइके गए हैं मेला दर्शन करावे, कहूँ लइ गए हैं घुमावे? कैसे कहत हई, चला हमका अयोध्या जी घुमाई लावा, राम लला के दर्शन कराई लावा, हनुमान गढ़ी देखाई लावा, लेकिन तो तोहार जाए के जोग नाय बनत बा। उनके दू जने जात हैं, तुहका बड़ा नीक लागत बा। ये दोनों परानी चले मजे से घूमे, दर्शन करे, शॉपिंग करे, बढ़िया मौज उड़ावे, चाट समोसा बढ़िया होटल में मौज काटे। हमसे तू यही घामे घामे धान कटावा। मोटका, अब वनहन का आपन बराबर लगाए है यू। उनके सबका भाई नई नई शादी भई बा, नई नई उमर बा, आपन घूमे टहरे के उमंग बा, घूमे टहरे दिया। आ उछिन्नी गाड़ू, हम त बुढ़ाई के लटकी गए हई, हमार दांत वांत कुल टूटी गा बाटे, हमार खोपड़ी हिलत बा डग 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 डग, हम थोड़े कहूँ घूमे टहरे लायक हई। माई हमका कब्बो नाय कहूँ जाए दिहिन घूमे टहरे। अब्बे मेला देखे के नाम ले लिया त जर के कोयला होई जाथिन। अब देवरानी के पठावे के ताई, हाँ, जा घूमी आवा, दुलहिन जा टहरी आवा, शॉपिंग वापिंग कर आवा। जिंदगी यही खेती में करत करत मरी जाबा, आ कुछ हाथे आए ना, खाली यही खेती में कमाओ, कमाए के कुल घरन का खवावा। ये तब हम खेतिया में देखत हई तो छोटका कमात नाई ना, अब कमाई लाग, नौकरी पाइगा, अब पैसा कौड़ी बटुरे तो धीरे धीरे घर दुआर बने ना मोटकाओ। का इतना मार गुस्सा भई हयू? आ उछिन्नी गाड़ू, जब छोटकी एक्को पैसा बचाई दे तब तो घर दुआर बने। तू बुद्धू के बुद्धुए रह जाबा और देवरनिया देवरवा बाजी मारी देइहैं। ना तहा, कलिहाँ देवरनिया बतलात रही अपने माई से फोने मा, त वहीं देवलिया के लगा खड़ी होई के हम सुनती रहन। त कहती रही कि जानत है माई, अबले हम ना आवती रहन, त हमरे मनसेधू कमाई सब जने खूब उड़ाइन, खूब मजा करिन। अब हम आइ गए हई, अपने मनसेधू कुल कमाई अपने बैंक मा धरवाउब, अपने खाता जमा करवाउब। ओकरे बाद 2-4 साल में जब ढेर के पैसा होई जाए, तब अलिगे होई जाब। अच्छा? काउ छिनिगाड़ू, घर मा काउ काउ होत बा, तुहे कवन पता? तू इहे धान काटा जिंदगी भर। कब्बा त हमार इहे मना कहत है कि कौनो लवंडा पटरिया के लइके भाग जाई। हाँ, तोहरे सहूरे पे। हाँ? काउ कहू मोटका? ना, नाई का, कहत तो है, तोहर ऐसे सहूर रहे ना तो फुरा हम केहू के लइके भाग जाबे। हाँ, रहा फिर बुढ़ौती में अकेले। दोबारा ई बात कहू ना मोटका, एका बताए दिया था। बाकी जवन तू कहबू तवन हम करब। हाँ, तो यही लागे उठा और जा देवर जी से कहा कि जितना पैसा उनके खाता में बा, कुल तोहरे खाता में ट्रांसफर करे। देवरनिया अपने खाता में ट्रांसफर करवाई ले, तो घर दुआर ऐसे मड़इन का मड़ई रह जाए, कुछ ना बने। बाद अब की गन्ना वन्ना बिकाए तो कुछ गन्ना के पैसा रहे, कुछ देवर जी के पगार महके रहे, घर वर ढकेल के अपन बनवाए लिया जाए। ठीक कहती है श्रीमती जी, अबहीं से अगर न संभरब तो घर बिगड़ी जाए। तो उठा जल्दी जा, नाहीं काम बिगड़ी जाए। ठीक बा मालकिन, जैसे तू कहबू वैसे करब। जात हई हम यही लागे कुल पैसा अपने खाता में ट्रांसफर करवाउब। ये तू काटा, अब्बे काट वाट के तब आयु। तब ना पीटब, यहाँ अकेले हम ही ना खाई, हमरे ना गर्ज परी बा, जाने? का बताई हो बहिनी, जवन मनसेधू पाई गई एकदम गोबर गाड़िया से, इनके त कौनो जैसे अकिली नाई ना। जबले हम नाई हुरियाइत बहिनी, तबले इनके दिमाग ही नाई काम करत। जब हूसा हूस लगाई थी कौनो चीज के ताई, तब जाए के ये करा थी। का जानी कवन करम किहे रहन बहिनी, बांसे का खूंटा ऐसे हमका ये मिल गए। काव बताई, हमरे त कुछ समझाइन में ना आवत बा, एकदम मूड हमार खराब होइगा। ए, ए, छोटका, कहाँ जात है? कहूँ ना भैया, वहीं बैंक वाले जवइया रहे, लेकिन अब ना जाबे। सुनत हई अपने मेहररुआ के लइके दर्शन वर्शन करे जवइया हया। हाँ भैया, जवइया त रहन विंध्याचल दर्शन करावे, लेकिन अब हमार प्लान थोड़ा चेंज होइ जात बा। अब हम सुनेन कि तोहार मेहररुआ 50-60 हजार रुपया निकलवावत बा बैंकवा मा से। हाँ भैया, कहत ही रही कि 70-80 हजार निकाल लिया, हुआँ चलब त शॉपिंग वॉपिंग करब। ए भाई, तू पगलाई गवा हया? मेहनत मजूरी कइके हम तुहका पढ़ायन लिखायन, कर्जा उधार लइके त तोहार नौकरी लगवायन। अब आज पैसा कमाई लागे त मेहरी कहे मुड़ाई लागे। तोहरे पढ़ाई के चक्कर में हम आपन पढ़ाई छोड़ दिहन। ये खेती बारी कइके, मेहनत मजूरी कइके तुहका पढ़ायन लिखायन। अरे नौकरी ताईं जौन घूस पात लाग रहा, ओकर कर्जा अबहीं तक हम भरत हई। तुहें काबिल बनावे के पीछे हम अपने लाइफ के बारे में कुछ नाई सोचन। ये खेती बा किसानी कइके महतारी बाप के साथे इहे घर गिरस्ती देखत हई, अपन लड़का बच्चा पढ़ावत लिखावत हई। अब आज तू नौकरी पाए गया तो तू मेहरी कहे में चले लाग्या। सुनत हई कि तोहार मेहरारू कहत ही रही कि पैसा बटुअर ली, पैसा इकट्ठा होइ जाए बैंक मा, तब अलगे होइ जाब। कोहो इहे कुल होए भैया, हमरे त्याग तपस्या के इहे फल दिया बा तू। देखा तहा घर दुआर गिरत बा, तोहार नौकरी लगवायन, तोहार शादी बियाह करायन, सोचन पहिले शादी बियाह होइ जाए, तोहार उमर समय होइ के बा, तब वही लागे घर दुआर दुनो जने मिलके बनाए लिया जाए। अब बने के समय आए तो तू बिगाड़े पे लाग हया, मेहरारू कहे मा आइके। अरे नाही भैया, हम अब मेहरारू कहे एक्को पैसा ना निकारब, ओकर चाल सहूर हम सब जान गवा हई। एक काम करा तू, अपने अकाउंट का सारा पैसा यही लागे हमरे अकाउंट मा ट्रांसफर करा। ठीक बा भैया, मोबाइल हम चार्जिंग मा लगाए हई, जात हई तुरंत तोहरे खाता कुल ट्रांसफर कइ दियब। न हमरे मोबाइल में पैसा रहे, न हमार मेहररुआ मांगे, बहुत अच्छा काम होइ जाए भैया। मांगे चाहे ना मांगे, मेहरारू खर्चा दिया ठीक बा, लेकिन हिसाब से दिया, ई ना कि खपड़ी बैठाए लिया। कहा था भैया, अब हम समझ गयन, अब मेहरारू साथे कैसे रहे के बा हम अच्छी तरीके से जान गयन। ठीक बा भैया, अब जौन हमें कहा के रहा कही दिहन, बाकी तोहार मर्जी, मन कहे बनावा, मन कहे बिगाड़ा। रे भैया, इतना मेहनत कइके, इतना कठिनाई से तू हमका पढ़ाई लिखाए है, हमका नौकरी देवाए है, मेहरारू कहे से हम उ सब भुलाई जाबे? कब्भो न होए भैया। तू मोबाइल आपन चेक करा भैया, हम तुरंत पैसा कुल ट्रांसफर करत हई। अरे भैया, खाता में सारा पैसा भेज दी, ओकरे बाद तब इनके नानी के बताई। हमरे चोरी चोरी अपने बॉयफ्रेंड से बतलाई हैं, हमरे साथे धोखा करती हैं। हेलो, हाँ माई, हाँ, सब तैयारी होई गए? हाँ, हाँ, यहू कुल तैयारी होई गए बा। कहाँ तैयारी भई बा? हाँ, अच्छा चल ठीक बा माई, रख फोनवा, बाद में बतलात ही से। अरे आई गया, पैसा निकाल के लाया? कितना निकाला? 80,000 निकाले है ना? बोला तो काहे ना है, पैसवा निकाला कि नहीं? बस पैसा, पैसा निकाल के लाइके तुमका दी, जौने तू कुल लइके फरार होई जा। तो काहे फरार होई जाई? तोहार दिमाग उमाग सही बा कि नाहीं? अबले नाहीं सही रहा, लेकिन अब सही होइगा हमार दिमाग। हरामजादा, ई हमरे साथे जवन खेला तू खेलत यहाँ ना, सब हमरे समझ में आइगा। छिन्नी गाड़ू, खेला तू हमरे साथे खेलत हा कि हम तोहरे साथे खेलत हई? कौन खेला हम खेलत हई रे हरामजादी? हाँ, कौन खेला खेलत हई? मोबइलिया लइके जवन जात है हुआँ बगियवा में पिपरा क तरा बैठ बैठ बतलात है, तू जानत है हम नाहीं जानित? हाँ, कौनी सौतिनिया भतार काटी से बतलात है? वके खटिया निकाल ली, वके हाथ गोड़ लूले लंगड़ होइ जाए, वके नास निर्बस होइ जाए। कौन भतार काटी या? ओ देखा, यनका हरामजादा के, उल्टा चोर कोतवाल का डांटे। बतलात हिन अपना कोने कोने बैठ के, अब कहत यहाँ हमका। हरामजादा, हमरे सिधाई फायदा उठावत हिउ, हाँ? हम चला जाइत कामे पे, तो कोने बैठ बैठ बतलात हू अपने बॉयफ्रेंड से। कवा ना ससुर, गोली मार दियब सारे, गोली उड़ाए दियब एक्कई दिन में। अरे ओ छिन्नी गाड़े, पहिले तई बता, तई कौने भतार काटी से बतलात ही, वके नास निर्बस होइ जाए, कौन हुए सौतिनिया? केसे बतलाई थी रे, हाँ? केसे हम बतलाई थी, हरामजादी? लिया, कई लिया दर्शन, हाँ। बहुत चालाकी लगाए रही छोटका कि चल थई यही कटिया निकल लिया दर्शन करे, घूमे टहरे, धानो न काटे के परे, अब बढ़िया मौजो कई लिया। कि नाय जानत रही कि हमरा माई बैठी है एक जनी। हाँ, हम इनके माई का माई है, ये वही कहाँ हमका जाना थी। जवन झगड़ा लगाई दे है बहिनी कि दर्शन तीरथ त दूर के बात बा, सुख से बोलिहैं न दूनो जने एक दूसरे से। जब धान वान कटी जाए तब वही लागे बताउब, कुल पोल खोलब, अब वही कुछ न कहब। हरामजादा, तू ही तो कहत रही हो, मुच्छड़ऊ हमका पसंद ना आया है, कुल पैसा कौड़ियन का लइ लेब तो के फरार होई जाब। कहत रहा छिन्नी गाड़ू तुमसे, के कहत रहा है, कब हम कहेन है? बिना तोहरे कहे बतिया नाय फैली बा। अच्छा, हमका बहुत कहत रहा, तू काउ कहत रहे है? कहत रहन, बताओ काउ कहत रहन? गाड़ू हमका गर्राया ना, बताई दिया थई। कौने सौतिनी से भतार काटी से बतलात है? का कहत रहे? तोहरी ताई कंगन गढ़ाई दियब, लहंगा खरीदी दियब, टच वाली मोबाइल खरीदी दियब, 1.5 लाख वाली एप्पल का। छिन्नी गाड़ू, इतना दिन से कररत है, हमरी ताई ना एक्कौ कंगन बनवाया, ओकरे भतार काटी ताई सोने कंगन बनवाउबा, टच वाली मोबाइल लाके दियबा, एप्पल वाली। हे भगवान, केका त कहत है, हम केका ई सब बात कहे रहन है? कैसे कहे रहे हबा, तू खुदा जानत हुआ छिन्नी गाड़ू, चला है बंतू बने हमसे। दर्शन करे जाबू हरामजादा, दर्शन करे, शॉपिंग करे जाबू, अब कराई थी तुमका शॉपिंग। ए माई, लाओ हंसिया। लिया भैया, लिया हंसिया। ले हंसिया पकड़ और चल हमरे साथे खेते में धान काटू। ना जाबू छिन्नी गाड़ू, यही घामे में धान काटे, ये तोरे घरे धान काटे ना आए है। अच्छा, खाली खाए ताई आए है, छाहे छाहे बैठ के खा। चला विंध्याचल दर्शन करा। कल्ले पकड़ा हंसिया, चला धान कटावा। जी, ए भौजी, कहाँ गई हूँ? ए बहिनी, हमार काम त बनि गवा, यही ताई कुल महाभारत हम करवाए रहन। का बहिनी, पापड़ त हमका बहुत बेले के पड़ा, लेकिन सफलता मिल गई। कौनो खान धनवा कटी जाए, पीटी उठे, तब वही लागे कुल पोल खोली। पति पत्नी में झगड़ा लगाई दिहन बहिनी, एक दुख तो हमका बहुत हुअत बा, लेकिन अब सोझे मुँहे कही थी ना, तो हमार देवरनिया मानती ना, यही मारा बहिनी हमका ई कदम उठावे के पड़ा। अब बहिनी जैसे झगड़वा लगाए है वैसे सुलह हम ही कराउब। भौजी, निकला बहिरे, चला धान काटे। आई गए देवर जी, चला सब जने। चला मटका, आज जबले 1 बीघा काटी न जाए, तबले आवे न दिया बक्का जनिक घरे। ना डरुआवा, हम काट लिया, चाहे दिन अब कटुआबा, चाहे रतिया अब कटुआबा। हे, वही एक जनी बचत ही है, अपने दीदी को लइके चला। बहुत घुमंडा मारत हिन गाँव भर में हर वाहर। चल रे गुठली, तम हंसिया लइ ले, चल धान काटे। हम ना जाब घामे में धान काटे। इनको बापा, ना जइहे धान काटे, कौनो दिक्कत ही नहीं ना। कह दिया यही घरे रहे, छाहे छाहे खाना बनावे। कम से कम हमरे सब थकी हारी आउब, बना बनावा मिले खाए के सोई जाबे। तो तै ना जाबी गुठली धान काटे? नहीं, हम ना जाब। तब जा त बर्तन मांज के, चूल्हा पुअत के खाना बना। अरे मोरी मैया रे, चली हम खाना बनाई। तब जा बिट्टी, तू धान काटा, हम ही खाना बनाउब। नहीं भौजी, जा तू काटा, हम खाना बनाई दियब, जा। देखियो बहिनी, यैसे परिवार चलावे के ताई पापड़ बेले के परत है। तो कहो बहिनी, हमरे साथे ऐसे हुआ बा कि तोहरे सब ऐसे घर दुआर पाए है? ई कमेंट में लिख के बतावत जायो।